हे दुलहिन, दुलहिन हो, हे दुलहिन। क्या मम्मी जी, बोलेंगी भी कि दुलहिन दुलहिन की हैं? आज हमार भैया आवत हैं खिचड़ी लेके, और उनका चाय पानी व्यवस्था कर दियो नाश्ता का, और जल्दी जल्दी खाना वाना बनाइ लियो। क्यों मम्मी जी, जब मेरे भैया आ रहे थे तो आपके पास पैसा ही नहीं था चाय नाश्ता करवाने के लिए, तो अब मैं क्यों करने जाऊं? कहो भतार काटो, हमार तू दाज देबू? हाँ, हमार दाज देबू? हमार मर्द कमात है, तहार मर्द गाँव रखावत है, लुखाबाजी करत है, तो हमार जौन मन कहे तौन करो। तो क्यों आप शादी की मेरा? आप नहीं जान रही थी क्या कि आपका लड़का घूमता है, लुखाबाजी करता है? तो क्यों मेरी शादी कर दी आप ऐसे लड़के के साथ? मेरा जिंदगी बर्बाद कर दी। हे भतार काटो, जानी थे तू बम्बई क हौ, तहार जबनिया तुरु तुरु चलत है, इन जबनिया काट लेब, सही चलाओ हमरे बेटउआ का, हम चाहे जौन कही तू कैसे कहू लुखाबाजी। आवे आज जिनगुआ, आवे, आज तुम्हें घरों में से निकरवाए, आवे। मम्मी जी, हिम्मत नहीं है किसी का कि मुझे हाथ लगा दे। हाँ। अरे ललका जिज्जी, ई सास पतोह में काहे होत बा झगड़ा? चलो धीरे धीरे सुना जाए। अरे दखिनहिया, होत तो बा झगड़ा, लेकिन केहू घर में वहाँ का होत है, का नाई, ओका नाई सुने के चाही। मम्मी जी, मैं जा रही हूँ अंदर, जो आपको करना हो करिए, मैं कुछ नहीं कर पाऊंगी। मैं जा रही हूँ सोने, मुझे नींद आ रही है। का रे दखिनहिया ललकी, हुआँ काहे खड़ा है तुन्हन, आ? औते काहे नहीं, आओ? अरे बड़की जिज्जी, गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा ललका, देखना, खुश रहा। आ जिज्जी, का सुबहिया सुबहिया शुरू होई गया पतोहिया से, हाँ? काहे तुन्हन सुनत रहा का, हाँ? तुन्हन सुनत रहा? तुन्हन कर कनवा तो उठले रहत है कि केहू घर में का होत बा जाई सुनी। आ जिज्जी, कनवो तो नाई बंद कर सकित कि कनवा बंद कर लिया, सुनी ना, बहिर होई जाई। अच्छा, ई कुल छोड़ा, और बतावा ललका दखिनहा, का हाल चाल बा? ठीक बा बड़की जिज्जी, आपन बतावा का हाल चाल बा? हाँ, खिचड़ी उचड़ी बन गए, सब खाए पीब है, हम लोग तो खाए पीब है। हमरे सब खाए पीब है। अब हमरे भैया आवत हिन, झिनकू मामा आवत हिन हो ललका दखिनहा, अब हमार भैया आवत हिन। आ जिज्जी, खिचड़ी लेके आवत हिन का? हाँ, झिनकू मामा खिचड़ी लेके आवत हिन। हाँ हो दखिनहा, हमार भैया आवत हिन खिचड़ी लेके। हाँ, उहे से कहन झिनकू मेहररुआ से, कहन कि तनी भर व्यवस्था कर दो चाय नाश्ता के, तो उ चली गई नखरा मार के, कहिस कि हम नाई कह पाइब। आ जिज्जी, के कहे रहा, हाँ? के कहे रहा कि बम्बई के पतोह ले आओ बियाह कई के? अरे ललका दखिनहा, जब बिगड़े होत है कमवा ना, तो अपने आप अखिया पट्टी पड़ जात है। हमार नसीबिया भगिया फूटी गया, ऐसन पतोह पाई के। हाँ। अरे बड़की जिज्जी, जौन होवे के रहा तो होई गए। हाँ, अभी कहे का चली पछताने। अब जौन मिले के रहा नसीबिया में रही, उ मिली गए। हाँ, अब वही साथे तो रहे के बा। नाही ललका दखिनहा, झिनकुआ मेहररुआ जबनिया इतना ना तेज हो, लेकिन झिनकुआ के पापा बढ़ाई दिए हैं, ओकर मना बढ़ाई दिए हैं। जाना तू ललका जिज्जी, मोटका जिज्जी का तो एक ठो बहाना चाही, एक ठो बहाना चाही कि बड़कनू कैसे गलती निकारी। दखिनहा, अब तू पैबू फिर, हाँ, भजन सुने पैबू बड़की जिज्जी से, और चाहे जौन वो कहे, तुसे का मतलब बा, तू बड़कनू तरफ से काहे इतना दुहाई दौड़त हो? हाँ, मैं आज नू दहिजरू पूत के, आज बताई। हाँ, टहरत हिन बाप पूत दोनों जनी मिलकर टहरे हम काम करी। अब तो उनका पतोह एक ठो बा, वो जबान लड़ावत है, मने हम इंसान होई कि पत्थर होई? अरे जी हटाओ, आज त्योहार हो, कौन जरूरी बा इतना गुस्सा दिखावे का? नाई गुस्सा के चाही। आ छोड़ो और बताओ जीजी का हाल चाल बा? सही कहू ललका दखिनहा, आज त्योहार हो, कौन जरूरी बा करकच लड़ाई? चलो ठीक बा, ठीक बा, जात है अब। भैया हमार आवत हैं, चली हमहू चाय नाश्ता के करी। उ तो भतार काटी कही के चलिए गए कि हम ना व्यवस्था करब, अब हम ही करे खाइए, हम बुढ़ौतियों में मरत मरत हम कमवा करे खाए। चलो तो रहू सब जाओ, ठीक है।